अगर 400 रुपया लीटर दारू पी सके थे, इनका नहीं खवा सके? तू पियउब्या? तोहरे लायक हाँ? तोरे साथे बियाह भा है? अरे, ललई लगे तो ठीक है। अगर मर जाना दारू, तेरे पे कुर्बान दारू, तेरे बिन मैं ना रह पाऊँ। अरे बेच बेच के राशन गल्ला, अरे दारू हम पी जाएंगे। अरे जिस दिन नहीं मिला दारू, अरे उस दिन हम मर जाएंगे। चैनिया फेलिया लागत है, धोती पैंट पहने सरक गया। जे दारू पिए के रोके मारब सरक मर जाए, गोली मार। लड़ा दे कोटेदार के, मर जाए। अरे माफ करा कोटेदार, माफ करा कोटेदार। अरे का साइकिलिया यार, दूरी करे, मुड़ो चढ़ा देता है। अरे साइकिल ना बा यार, हमार आवे जाए के हेलीकॉप्टर बा कोटेदार। अरे बीड़ा तो ऐसे है जैसे तोरे दुआरे भीख मांगे है भाई, अब मर्दे। का करे आया है भैया, राशन ना मिलता है। राशन ले नहीं आवा कोटेदार, आज तोका राशन दे आवा। आज गल्ला चुरा के लावा, गल्ला। गल्ला लाया है? ला बजा यार। अरे, ला मर्दा ला। झरात है यार कान के। अरे, एका बंद करते हैं यार। अरे, चुप रह तो मर्दे, झरात है। एक महीना हो गया नहाए, बिना नहाए झराए का माँ के। झरात, अरे तैं दूर जा जाते यार, झरवाया है। हाँ, पैसा कितना मिले कोटेदार है? अच्छा, ये कौन चीज है हो? अरे होए, कोठरिया चोरा के भाई, अब होए जोन में, हमका का पता का बा। मेहरारू बुजरी धरे है। देखा पैसा कितना मिले। दाल ये अटे, अरे कुछ ना, 1.5 किलो हवे है, जानता है, ले ले जोन। एक कम ना 70 रुपया दे दे, मिल जाए। अरे मर्दे, कम कम 70 तो देते। 70 के दारू मिले, 1 रुपया का उधार करेंगे, वो रिश्तेदार थोड़ी है मर्दे। अरे नहीं पड़त है यार। अच्छा, हमको सिखा रिया है? क्या होता है? अरे देता यार लड़ाई कोटेदार, तोसे दलिद्र आदमी एक गांव में है। गरीब जनता के राशन खाए खाए बेच बेच तब पेट नहीं भर। तोका नरको में जगह ना मिले कोटेदार। यमराज तोरे बरे अलग से जगह बनाएंगे। हुआँ चुड़ैल चुड़ैल रहिए के तोका पहुँचा देंगे। तो एका बंद कर देता, बार बार खोलत है यार एका। अरे मर्दे, चैनिया फेल है घर। ला पैसवा ले ला, जा यार, दिमाग ही खराब कर जानता है। अरे भैया, वरना यार, ले पकड़ा। पूरे रात तेरे मौजे के मनई यही यार। जा, जा, जा। आ है 70 रुपया, जा। जा यार, तू तो यार यहाँ। अरे भगवान न जानता कोटेदार, हमरे पास जितना शराबी हैं, जितना शराबी हैं, कोटवा साइड साइड तुहूँ को उठवा गई। अरे सारे दलिद्र आदमी तोसी ये दुनिया में केहू नहीं। अरे चला जाता यार, मूड खराब करता है यार, सवेरे पहर ग्राहक आवत हैं। ममता के हैं कोटेदार? अरे राशन ले आ रही हैं। ममता, ज्योति, काजल, फलाने, अरे तू सब लड़की के नाम लिखे, नंबर लिखे। तोरे मेहरारू शिकायत न करे, मार नाम ना शराबी बाबू। अरे यार, राशन ले आ, नमूना लिखी। एका तौलिया चुपचाप निकाल रहा ललई कोटेदार। हाँ, एका लैला तौलिया आया, लैला दोबारा का राशन ले आउब्या अगली बार। 70 के राशन, 100 के तौलिया, मतलब 30 रुपया खावे, तो आज सारे आदत न जाए, सारे कोटेदार आदमी दलिद्र आदमी। अरे ला जा यार तौलिया, तू तो तौलिया पीछे पड़ा है, जा यार, तोका मिल जाए। रुका ललई, आवत है चार ठी लौंडा ले आई, तोका आज उठवा दे। अरे यार, जा आया जिन भा, तू तो माँ पोल खोल देबे, कान कहाँ से आ गया थे? एक ललई कोटेदार। फिर आ गया तू? तो आप पोल वहाँ ता चड्ढी खोल दे। नंगा लटका के पेड़े में कौआ टोंट मारी। अरे चला जाते हैं भाई, तू तो। आज मिला बताए सारे। कानी कहाँ से आ जात हैं, बेवड़ा हमरे लगे अउबो करत हैं। हम पहनले बानी नयका जमाना के ड्रेस, तू करा ताड़ा देख के तू मूड तू फरेस। ए दिल्ली वाली, तू लाल किला आउगा, हमार बोतल भरा भरा बाटे, पी ले आउगा। नमस्ते भाभी जी, नमस्ते। का भाई गावत, हाँ? जानत नहीं हमका, तू मरबू जरूर। जहाँ जात ही हम सब जानते हैं। अच्छा। का जानत यह तू? तू ललई कोटेदार के लगे जानती, हम जानते हैं उनके साथे तेरा चक्कर हुआ। अब प्रमोद बहुत सीधा आदमी है, यही बड़े बोलते नहीं। हम समझते हैं, अरे हमरो सबका कोई एक आध दिन जुगाड़ कर दे भाभी। चक्कर चल। अरे जूता ही सस्ता वाला है तो भाभी, चक्कर चलता है? अरे देखा भाभी, चक्कर चले हमार? हाँ? तू ये देखत या भौजी? देखा, मनीषा भौजी, तोका समझत है सब। ये है, लेकिन दिमाग हमारा काम करत ऐसा नहीं है, दिमाग में काम करत। तोका देखत है, जितने तो काम करत है, बनरिया से मुँह लेके। 70 का मिले ना, ये 400 रुपया लीटर। 70 का गल्ला बेचे और जेबी चुराए, वही का काम खत्म। ये छिनरप्पन वाला काम करत हू, गुजारो नहीं की। यही जोन का भाभी, ता बतिया दरुइया। एक चीज भाभी बताउबे जरूर। हाँ, तो बतावा का हो? दारू ज्यादा दिमाग पर तू चढ़ात हो मेरे। अच्छा। जूता खाइबे? जूता का खावा ना, चप्पल मारा, कौनो फर्क नहीं पड़े। इतना तो रोज खात रहे हम चौराहे पर। तोका इतना कचरा ना होई नु। तो ऐसे अरे कैसे रहे? गला दबा दी तोका मन। मारा से जितना, लेकिन ललई जो कोटेदार है ना, जान दे, गरीब के पैसा खाइए, तोका खियाइए। गरीब के पैसे के, चुप रह पिछड़िया, तू पहले ले हो तू जाए के। तबे तो मोटातिन चली आवतिया। अब ललैया सर एकदम झुराई है, झुराई जावे करे सर, कहुए वैसे है। ये वे कह रहे कि कुछ हमहू जुगाड़ कर दे, ललई पैसा ज्यादा। का रे बेवड़वा, तहार कमाई खातिर का रे दैहर के अरे ललई खात है, ललई हमार खात ना ससुर, आ तू ललई खात या तो हिसाब बराबर, एकर मतलब हमार खात या, समझो भाभी, समझे? अरे, अरे माई। गाड़ू, हट। अरे, देखा शराब पे मनीषा मारू, कमर तोड़ दे। अरे प्रमोद भैया से न बताए, मार नाम। अरे मनीषा, हमरे पर हाथ उठाए है। मत साइकिल तोड़ दे, टेढ़ टेढ़ कर दी साइकिल। मनीषा, साइकिल मत खराब कर। का बताई, एक पेड़ सेमो है कि फरी ना है, आज का जनी कौन भाजी बनी। घरे ले का जाई, से तो दइहे जा तोड़ के आवा। कौनो एमा दिखात ना है फरी फुलान, तोड़ लेई। पर चढ़ी हम। समझिन में ना आवत कहाँ जाई। अरे प्रमोद बाबू, नमस्कार। अरे शराबी बाबू, का हाल है? भैया, देखा, इतना चाहिए, बार बार फेल हो जात है, पता नहीं का करवइया। तू ही ना समरत आ, तो है चैनिया कैसे समरे? साहब, बहुत बड़ा शिकायत है यार। तू यार, मेहरारू लावा घर में, सार की एकदम जल्लाद बा। अरे यार, मेहरारू के ऊपर जिन जा भाई शराबी बाबू, हमार मेहरारू एकदम सुशील है। देखा, घर एक एक काम कई डावत है। हम केहू के ऊपर न जाबे, समझता ललई? अरे वो, सॉरी। ए यार। प्रमोद बाबू, देखा, मारी साइकिल के हैंडल टेढ़ कर दी। अच्छा। साइकिल हैंडल टेढ़ करे के साथ साथ हमार कमर टेढ़ कर दी। कुछ उल्टा सीधा बोले होब्या। बस कहे भाभी नमस्ते, एक झापड़ मारी, चप्पले से मारी, बतावा हमका लागे कि ना लागे? हाँ, लागे तो कुछ। उइयाँ नहीं लागा है प्रमोद बाबू, ये हमरे दिल पर लागा है, दिल पर। बिना उल्टा सीधा बोले, शराबी बाबू तो ऐसे नहीं है कि मार दी हैं। पता नहीं, गाना गावत जात रही, हमहू गा दी, कौन बुराई करे, याद आ तो गाय दी। अब बतावा, ये में से जंगल के से पधारे यहाँ, रोज जात यहाँ गावत गावत। आज ठोक दिन तो कौन बुराई करी, चप्पल से मरिए। तोका बताओ तो उनका लड़ाई कोटेदार किहाँ जात हियाँ। अरे राशन ओसन ले जात हुइये शराबी बाबू, तुहूँ तो। अरे चुप रहता मर्दे, आज राशन नहीं बटत है, आज कुछ औरे बटत है, जानता है भाई। दमहारी का शराबी बाबू? नहीं, संभाला, समझ गया ये, समझ गया ये, जानता ललई। अरे सॉरी, ललई ना, प्रमोद बाबू। हाँ। उन्हें ललई कोटेदार किहाँ गए हैं। आज चला उनका बताई से। चल तो जा जे उनका का करत यहाँ। ललई आज बहुत कोट पैंट पहन के बैठा, हम कहे सार फटीचर आज कोट पैंट लाग बैठा, हमका शंका बा। अच्छा। शंका बा, हम लव शंका कह किया उसे मिल भैया। जय राम, जय राम। शराबी बाबू भले इतना पे यहाँ, पर इनके बात में कुछ सच्चाई लागत यह है। चली ललैया कोटवा देखिन ली का। चल। नमस्ते। अरे मनीषा, आइयो, बैठा, बैठा, बैठा। सबेरे जान ले तहार राह देखत ही। टाइम कितना ग्राहक लौटा दे। का हमार राह देखत रहे? अब का करी, सोचे कि अबू कब। अच्छा, ये बताओ, का हाल चाल ये है? ठीक है। बैठा, बैठा, बैठा। तोहरन बिना हवा है, कुर्सी है, जानती है। हमें बैठे? और का, बैठा। और बतावा। अरे, सब एकदम फिट है। तू आपे बतावा, का हाल चाल ये है? ठीक है। कोटवा हमारे चलाएगा? अरे, कोटवा ना, तू हमारा सब कुछ चलावा, जानती है। का सब कुछ? अरे, समझत यह तबो वही बतावत यह। अच्छा। समोसा वमोसा मंगाए या? अरे समोसवा का बता दिया, पूरा होटलवा ला का यहीं रख दी। रखवा देता तो बढ़िया रहता। अच्छा। अरे अच्छा चला, तोका बाबूगंज के होटल पे लिया चली। चला लिया चला। वैसे अच्छा ये बतावा, तोहरन बिना पहिरे वही अच्छा नीक लागत है कि ना, ई कोटवा वोटवा? नीक तो लागत है, कहाँ खरीदे? अरे भाड़ा पे ला रहे। कमात का बाटे? अब का करी, हमें जनती नहीं, हमार इतना नहीं पैसा बना जोन सोचत है तू। ऐसे अच्छा रास्ता बैठ के भीख मांग ले होता। No, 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 no. चिंता जिन करा मनीषा, तोका बाबू इनके होटले पियाए चलब। अच्छा ललई, मनीषा अकेले काहे के? प्रमोदो आई यहाँ, उन्हों के लिया चला ना। ना, ना, नाही, वैसने कहत रहे हैं। वैसने का? तो हाँ ललई, यहाँ कोटा नहीं, कोटेदारी चलावत है यहाँ। अरे कुछ ना, ऐसे फिटिंग करावे यार, इन भैया करत रहे, और का भाई, हमारे पास टाइम इतना थोड़ी है। अच्छा, फिटिंग करा, केथक फिटिंग होता है यहाँ? आधार कार्ड के ना, राशन कार्ड के फिटिंग होता है। राशन कार्ड में कौन फिटिंग होए? अरे होए, मतलब एक ही यूनिट बढ़ावत है। अच्छा। हमका निपोरा जिन बतला ललई, जान ले तो है एक एक नस से वाकिफ ही। तू बैठबे काहे पे? अरे तोका तो हम का बताई, हम घरे में देखत हुआ शराबी बाबू सही कहत रहेन हमका। शराबिया का कहिस? अरे कहिस जा देखा कोटा पे ललैया के खिया गया हुआ राशन नपवावे। हाँ, बता, बता। यहाँ राशन नापा जाता है, हैं? अरे यार, फिटिंग करता है भाई, तो वो पे तो बैठा हुआ। क्या बता है? सबका इज्जत दी थे हम। तू हमका नौटंकी बताए के आया, घरे काम करा। हुआँ हम अकेले, हम तो जानत ही घरे यहाँ चौका चूल्हा होत हुए। ई ललैया सरवा। अरे हमका फालतू जिन बोला, हमार नेचर उतना है जो समझता है। आज तक जान ले हमरे करेक्टर पे केहू अंगुली ना उठाया है, लेकिन तू आज कह दे है। वैसे तोहार चरित्र है। अरे हम बहुत शरीफ आदमी है यार, समझा करा यार। अरे ललई तोरे हम नस नस से वाकिफ ही। होता है। आ तू घरे काम काज नहीं करे, हियाँ आया कोटा देखे, कोटेदार का। कोटेदार का ना देखे यार, हमारे का कहती लिंक करवावा यार इन्हें। का लिंक होता है यहाँ? देखत ही जो लिंक होता है। राशन कार्ड लिंक करते हैं, होता है। ई बताओ, कौने होटल पे लिया जात रहा भाई? होटल में ना लिया जात रहे, इनका बात थोड़ी होती है। नहीं, हमार बात करत रहा ना तू। अरे, तोका देखे वहीं से, लेकिन हम कहे कि चला हमें। हाँ। इतना चुहुट आदमी हमका होटल पे लिया जाबे तू? अरे। कोटक तो राशन बेच बेच के खाई जाता है, और तोका तो अब यहीं रहू, यही के साथे। ओकरे साथे का, ओकरे साथे। यही के साथे रहा। चुप रहा यार, फालतू वाली बात जिन करा। बता, बता। तोहार सारे चरित्र गंदा बा। देखा प्रमोद भैया, न ललई के साथे रहिहैं, न तोरे साथे रहिहैं मनीषा। एक काम करा, इनके हाथ हमरे हाथ में दे दा। हाँ। ए मुँह आओ सर भैया। देखो भैया, ऐसा नहीं है कि मारा ना भैया, बहुत मार खाए सबे। देखा इनका थोड़े ये आग लगाइस है, दहिजरा के नाती। हमारे ख्याल से कितना कमी है ललई, कितना कमी है प्रमोद भैया। अगर 400 रुपया लीटर दारू पी सके थे, इनका नहीं खवा सके? तू पियो गया? तोरे लायक कहाँ? तोरे साथे बियाह भा है? अरे, ललई लगे तो ठीक है यही। ये ससुर बेईमान के अंदर काम है। देखा, पैसा कौड़ी गरीब जनता के राशन बेचे ससुर, वे खाए, वे खवावे। मेहरारू मोटाई के तुम्हारे कोटेदार के पैसा खात खात ललई ससुर सुखाए गए। तू मीडियम है, हमका देखा एकदम परफेक्ट, कदम कमी थोड़ी है। नहीं, अब ना कमी है कौनो। ना घर, पहले ना दूर रहो, ते दूर रहो पहले, इतना बदबू मारता है, कई दिन हो गया ना रे। ए मनीषा, ज्यादा जिन बोला, हम नहीं गंदा, ललई ससुर गंदा था। नहाए आई यार, तू बतावत हम रोज नहाई थे कि? ठंडी में सिर्फ एक बार नहाई। पानी कम खर्चा करी से हम, दारू ज्यादा खर्चा। चलते भैया, हमका देर होता है। रुक, रुक, रुक। अरे देर होता अबे है। रुक, फैसला हो गया तो रुक। अरे शराबी बाबू। का ससुर पुलिस बुलवाए, ससुर इनके उठवाए। नहीं, नहीं भैया, वो उल्टा सीधा। हमारा पहुँच है इतना, विधायक ताई पहुँच है। इस चौकवा के बारे में तो ऐसे काहे फोन कर दी, वहीं गाड़ी, गाड़ी लाइन लाग गया, ललई ससुर दिखा लगी जैसे चिरई। देखो, रुक। सार भागी गए। गांड फाट गए ओके। एक प्रमोद भैया, इनका लइ जा मनीषा घर में कमाड़ा बंद कइके इनका इतना मारा, इतना मारा, हेंगा गया। हाँ, शराबी बाबू। मरबो मनीषा। बताओ तो का दोनों काढ़ू। कहाँ ओका मारे दौड़ी यहाँ? ओकरे ला हवाई तू चला आयल है। उहे तो हमका रास्ता देखाइस। चला घरा, वहीं बताओ ती, चला। चला जल्दी। चला।